आवत है, ला भर तौ लिहै। हलियो बड़की जिज्जी, एकदम ताजा ताजा पानी बम्बवा से भारेन। जाने बड़की जिज्जी, जब से आपन सासू अम्मा अंगनवा मइहाँ बम्बा गड़ाए दिहिन, जब से बहुत आराम रहत है। हाँ, नहीं त नहीं लोटिया लोटिया भा पानी भरे जाए के परत रहा सरकारी बम्बई। उ तो हइये, घर के अंगनवा मइहाँ बम्बा रहत है, ओकर शोभा ही दूसरे रहत है। जा अच्छा लया लया बैठ के खाए लीन जाए खाना। बड़की भौजी, ओ बड़की भौजी। आवा, बैठा माय देवर राजा, आ बैठा माय। निखरवाए देई तुमहू खाए लियो। निकाल लाई मझिले दद्दू, खाना खाए लियो। हाँ छोटका, खाना निखार दियो, खाए लई। बुरा न माना तो मझिले दद्दू एक बात कही। का है छोटका, काव कहे तुमका? हे मझिले दद्दू, आखिर कब तक आपन जिदी पकड़े बैठी रही हाँ? देखो तुमसे छोटी तोहार छोटके भाई आई रहे, आई उनका बियाह होई गवा, हम आई गए तुमसे छोटी, हमार जेठानी मझिलई नहीं आई बियाह करके, आई तुमका बियाह कई लिए के चाहिए अब। देखो छोटका, अबे तुम नहीं जनतू, बियाहे के विषय मइहाँ हम कौनो बातचीत नहीं करा चाहित। लेकिन काहे का दद्दू, आखिर ऐसी कौन बात तो जौन है बियाह नहीं करत हो? उ तो अम्मा ही का पता है, जब अम्मा हमरे मन का बियाह नहीं कराए रही तो हम कैसे कर लई जबरदस्ती? बड़की जिज्जी, साल भरी हमका आए होई गई बियाह करके, अबे तक का मझिले दद्दू के बारे में कुछ बताए नहीं, जेठ जी के बारे मइहाँ, आखिर काहे का बियाह नहीं करत ही? जा तुम खाना निकाल लो, फालतू पंचायत मइहाँ ना पड़ो। ठीक है मझिले जेठ जी, हम जाइत खाना निखार के लइके आइत। का जानी काहे का आखिर मझिले जेठ जी हमार बियाह नहीं करेनी। बताओ, इनसे छोटे भाई का उनका बियाह होई गवा है, हम आए गए छोटका बनी के। अब बताओ जौन है जेठानी हमार मझिले अउबे नहीं भई अबे तक का। देखा देवर जी, आखिर कब तक, कब तक बैठी रही है? देखो, तुमसे छोटी छोटका आई गई, छोटका का बियाह होई गवा है। आखिर तोहरो बियाह शादी हुए की चाहिए घर मा। आई, जौन है तोहरे नहीं भवा, तुम बड़े आही रहे हो। मनई तरह तरह का सवाल पूछत, कौन कौन जवाब दिए। अब देखो, छोटकिन पूछत, का बतावा जाए? तो भौजी, एमा हमारी कौन गलती? जब अम्मा से कहित है, आय, कि पढ़ी लिखी लड़की हमें मनपसंद का है, आय, बियाह कराए दियो, तो अम्मा अपनी जिदी पानी है कि नाही, हम लव मैरिज वाली पतवाह न लउबई, आय। आ हम कहित है कि वही के अंदर कौनो कमी नहीं, हमारी बराबर पढ़े, हमारी बराबर लिखे, नौकरी चाकरी भी करत है, कमासुत है, घरहू काम धंधा सब कर लियात है, कौनो ऐसी बात नहीं। एक बार चल के खाली द्याखत हो तुम पंचे, लेकिन जौन है अम्मा द्याखे कहीं तैयार नहीं, ना तुमका पंचन का जाए दिए के तैयार है। तो हमहू ठाने हन कि ठीक है, अब छोटकउआ को बियाह कर लिहिन, हम ना करब, ना करबे, चाहे जिंदगी भर हम कुंवारे बैठी रही, लेकिन हम अंते अम्मा का लगवाई बियाहो ना करब। हमका वही लड़की पसंद है, वही लड़की से हम प्यार करी, तो वही से हम बियाह करब। तो भैया तुम मान लियो बैठी रही है कुंवारे, तो का वो बैठी रही है? उनके तो महतारी बाप करबई करी हैं। ए भौजी, जब तक हम बैठी रहब कुंवारे, जब तक वो बैठी रही हैं, उनहुन का अंते बियाह नहीं करे के। चाहे देख लियो, हमार दुई जनन के शर्त आए, अगर बियाह हमार आपस में दुई जनन के भवा तो भवा, और नहीं तो वो कुंवारी बैठी रही हैं, वो अपने घर में यहाँ शर्त रखे, हमहू न होई तो कौनो बात नहीं ना, ऐसन कुंवारी जिंदगी काट लिया अब दुई जने। अच्छा, यह बात है। हम सोचते रहन कि दाल में कुछ तो काला जरूर है, तब जेठ जी का बियाह काहे नहीं भावा, लेकिन हियाँ तो पूरी दाल ही निकाली है। मानिए कौनो बिटिवा से प्यार के चक्कर में पड़े हैं। अब पढ़े लिखे तो हइये भैया सबसे ज्यादा घर में। हे मंझले दद्दू, लियो खाना खा ले, तहारी बनी है। हे मंझले दद्दू, एक बात कही, सासू अम्मा से फिर से ट्राई करो ना बात करे के। आखिर जौन है का पता मानिन जाए, आखिर कौन मतलब, अब बियाह भवा नहीं तब कैसे कह दई हम, लेकिन कहे तो परबई करी। मंझली जेठानी मतलब कौने गाँव की आही, आ का करती हैं, हमहू पंचन से मिलवाए दियो ना। अच्छा, तो छोटका खड़े खड़े तुम सब सुनतू रहे हो। मंझलई जेठानी हुए वाली तुम्हारी जौन है कि नौकरी करती, हमरे बराबर पढ़े लिखे हैं और जौन है बीकॉम करे हैं, सबसे ज्यादा पढ़ाई लिखाई घर में और सबसे ज्यादा समझदारी भी है। मतलब समझदारी तुम्हरे सबके है, भौजी का है, लेकिन हम अंते और कहूँ नहीं करा चाहित है। उनमा कौनो कमी नहीं कि हम इनकार कर दे या तुम सब जने एक बार मिलो तो फिर बताई। लेकिन अम्मा तो घर से बाहर न निखरे दिया है ना, तुम पंचन का कैसे मिली हो? हे मंझले दद्दू, इके काहे टेंशन लियात ह? हर घड़ी थोड़े सासू अम्मा घर में बैठी रहती हैं, हैं? हर घड़ी नहीं बैठी रहती हैं। कहूँ कबो चली जाए तो फिर हमका बड़की जिज्जी का बैठाए के लइके चलो गाड़ी में है, अब देखाए ला चले अपन हुए वाली, मतलब दुलहिन हमा हुए वाली मंझली जेठानी। अच्छा, अबे साल भर आए नहीं भाई छोटका, बड़ी मीटिंग सीटिंग बनावे लागियो। आए घर का मालकिन बना चाहतू है? अरे नहीं सासू अम्मा, ऐसी कौनो बात नहीं ना, बस ये मंझले दद्दू का बियाहे का बात करीत रहना और कुछ नहीं। तो छोटी आही दुलहिनीवा, तो छोटी बनी के रहा, आई ज्यादा बड़ी बड़का बने के कोशिश ना कर। सासू अम्मा, आओ खटिया पर बैठा हुआ है, अच्छा। ना चाही। हमका ऐसी पतोह चाही कि हमरे घर में खेती बारी करे, काम धंधा करे, और इज्जत प्यार से, मान सम्मान से सबका बनावे खवावे, प्यार से इज्जत से रहे। हमका वही बीच की लौंडिया ना चाहिए कि जौन है कि बाहर निखर निखर जाए, नौकरी चाकरी करे, जौन है कि पढ़ लिख के यहाँ अंग्रेजी झाड़े आए। हाँ तो ठीक है, तुमहू अम्मा सुन लियो कान खोल के, अगर हमरे मन का बियाह नहीं भवा तो ना हम करब, जिंदगी भर कुंवारी बैठी रहब, यह हमारी शर्त है, ठीक है? करो तुम अपने मन का। हे भैया, बैठ रहा, देखी तोर कुंवार बन के कैसे जिंदगी कटी जात है। अबे जवान सयान तौन, अबे सबका तोहका खाना पानी दिया था, घर बारी एक में रहत। आ जौने दिन हम ना रहेन न ई घर में, मरि मुराए गन, तो वही दिन केहू ना पानी देई तोहका, फिर ठोके खाए बनाए। सासू अम्मा, ए सासू अम्मा। का है रे? हैं? अब तोहका का कहे का? हे सासू अम्मा, हम का कही त रहेन, हैं? कि तुम्हरे मन में ये काहे बैठी कि लव मैरिज वाली पतोह नहीं ठीक रहती हैं, हैं? अरे ठीक का, जब नहीं ठीक निखरे तो अरेंज मैरिज वाली पतोह गलत निखरी जाती हैं, हैं? अपने मन का देख सुन के लइहा, और बाद में ये कहबित कि निखर जाती, केहू का पता है, हैं? एक बार देख तो लियो, कम से कम लड़की का स्वभाव देख लियो, लड़की का अपन बात बतकही कर लियो, गुण ढंग सहूर देख लियो एक बार, देखन का जात है। हे पतोहिया, ज्यादा सास बने के कोशिश ना कर। ई घर में हम जतना कही तो वतना होई, बताए दे तोहिका। आ चुप्पे बैठ के अपन खाना पीना खाई ले, अपने काम से काम रख। रहा दिया भौजी, रहा दिया, इनका समझावे कौनो फायदा नहीं ना अम्मा कहिया। समझावत समझावत तो हमारी जब आधी उम्र निखरी जात है, लेकिन ई ना समझिहैं। कौनो बात नहीं, हम ऐसन कुंवारिन जिंदगी काट लियाब। बताओ भला, ई सासू अम्मा बड़ी जिद्दी नहीं है हो। लया छोटका लया, अच्छा खाना बैठ के खाए लीन जाए, चला जाए फिर अपन घास हरेरी काटे लावा जाए, भैंसिया भुखानी। ठीक है बड़की जिज्जी, हम लइके आई तो खाई था यही ठे बैठ के। लियो खाना, हम ना खाबे अम्मा, जैका खाए को खाए लिए जाए, हमरे भूख नहीं ना। खा ले भैया, खा ले खाना, कहीं भी तनादर ना करे का चाही। हम ना खाबे अम्मा, हमरे भूख नहीं रह गई। बता भला मझिले दद्दू, बता खाना नहीं खाइने मारिए टेंशन कहीं। का रे, खड़े खड़े काहे मुंह ताकत हमार? खाना उठा के लइके जा, रसोइया मुंह दी झाँपी के रखी दे जाए। जही भूख लगबे करी, तही खाबे करी। ठीक है सासू अम्मा, ला रखी आई जाए, तनी मेहनत से तहरी बनावा, नहीं बेकारे होई जाए। अब तो हमरे भूख नहीं लागत, घर में एक मनई नहीं खाता, नहीं नीक लागत, जाए जाए हम उधर आऊ। अगर एक बार सासू अम्मा मान जाए देवर बबुआ के बात, तो काहे कहिहैं ई घर में जौन रोजे तमाशा होत हुए। अरे वहाँ आई जाए मझली तो खुश रह के तीनी देवरानी जिठानी सास सब जने खुश होई के रहई। आजकल लव मैरिज का तो जमाना ही, का जनी सासू अम्मा कौनी दुनिया में रहती। लव मैरिज तो हम ना कराई दियाब। लव मैरिज वाली पतोहिया टिकती थ्वारे हैं, घर का और बर्बाद करे में लगी रहती हैं। लूटी पाटी के लइके कब चल दिए, गहना जेवर पता ही नहीं रहत उन्हीं का। जौने का हम लगाएन बिटिया कहिया, वो तो इनका पसंद ही नहीं आवत कहियो। अब करी नीलू यार, अम्मा मानिन नहीं रही का, जिंदगी भर जौन है तोहरे महतारी बाप मान जइहैं, बिना जौन है शादी करे इतना बैठाए रहिहैं तुमका। हम तो कही थे तुम शादी कर लियो, का करिहो फिर ये हमार नहीं होई रही तो, जौन है कि अब हम का कही सकी थे। हम तो सोचे ना है कुछ दिन में मान जइहैं तो मानिन जइहैं। अब तो हमें छोटका भाई का बियाह होइगा तब अहिनो नहीं मान रही, अब ना मानिहैं वानिहैं, तुम हमार इंतजार ना करो यार, शादी कर लियो। अरे नहीं यार, कैसी बात करत हो तुम? ना करिहो तो हमहू ना करबे, हमहू ऐसन कुंवारी बैठी रहबे, कौनो बात नहीं। देख लियो, हियाँ तो दद्दू मझिलई रुआवत ही। ई तो बड़ी गंभीर समस्या है दादा, ई हमारी सासू अम्मा माने के तैयार नहीं। बड़की जिज्जी, काव करा जाए, ई पंचन का तो दुख दूर करे के परी बड़की जिज्जी। आखिर का जिंदगी भर कुंवारिन बैठी रहिहैं मंझले दद्दू? और का, वही तो हमहू सोचित, बेचारा खाना नहीं खाइनी, रोज घर में रोज मनिहा न छोटका, तोहरे बियाहे के पहिले से यहाँ तमाशा ई घर में चलत है। आज तक का शादी बियाहे का माने के तैयारे नहीं होती सासू अम्मा। हमहू पंच बहुत समझावे के कोशिश करित, कहित एक बार लड़की का देख तो लियो भला, लेकिन वही लव मैरिज के नामे पर चिढ़ती का जानी काहे। उनका भरोसा ही नहीं ना। गाँव में यहाँ एक केस भवा कि लव मैरिज वाली नहीं टिकी, तब सोचती सब्बे न टिकी हैं। लेकिन हमसे देवर बबुआ का दुख देखा नहीं देखी जात है। का बात है बड़की भौजी, छोटका, काहे का तुम पंचे हियाँ आई हो? हम हियाँ थोड़ा आराम करे जाइत रहन। हे मंझले दद्दू, उ तो तोहरी शकल पर जौन 12 बजे है ना, उ तो पता ही चलत केतना आराम करे जात रहे हो। मंझले दद्दू, अपने दुख दर्द का छुपाओ ना। का करी बड़की भौजी, हम ऐसी अम्मा माने के तैयार नहीं ना। और वैसी नीलू से कहित कि तुम शादी कर लियो, कम से कम हमार नहीं होई रही, हम नहीं करे चाहित तो तुम तो कहूँ अंते कर लियो, तुम्हें जहाँ मम्मी पापा कहें, उनहु नहीं करे के तैयार हैं। अब का करी हम, का हमरे पीछे उनहुन के जिंदगी बर्बाद हुए दई? हे मंझले दद्दू, हमारी बात एक बात ध्यान से सुनो तई। कौन बात छोटकी, बता जल्दी। हे बड़की जिज्जी, हे मंझले दद्दू, बुरा न माना तो एक बात कही, तुम कइ लियो बियाह, नहीं राजी होई रही तो नहीं राजी होई रही सासू अम्मा, तुम कइ लियो कोर्ट मैरिज, और न रहै दिया है तो दूसर वाला जौन है अपन घर दुआर जौन बने, वही मइहाँ रह लिया जाए। अरे नाहीं छोटका, ऐसे कैसे हम घर वालेन के मर्जी के बगैर हम बियाह कर सकित है? ऐसे कैसे हम कइ लई? अउ का छोटका, महतारी बाप का आशीर्वाद मिला बहुत जरूरी रहत है। ऐसे कैसे कइ ली बिना आशीर्वाद से? आखिर बारात जाई, घर वाले शामिल होइहैं, महतारी बाप शामिल होइहैं, ऐसे कैसे बियाह कइ लिए? अब जौन हमरे समझ में आवा तौन कहि दीना मझिले दद्दू, भाई बुरा न मान्यो। कौनो बात नहीं छोटका, जा भौजी ओरी आराम आराम करा, जा हमहू का आराम करे दियो। हे देवर बबुआ, अबे खाना नहीं खाए तुम। तुमका पता है मंझले दद्दू, तुम्हरे पाछे हमार बड़की जिज्जी खाना नहीं खाइन। तुम थरिया पटक के चली आए तो यहू नहीं खाइन, रखी दीहिन। का बड़की भौजी, तुम खाना नहीं खाए? अरे हम कौनो बात नहीं, हमरे भूख नहीं रही, तुम तो कम से कम खाए लेतू। हे देवर बबुआ, हमका पता केतना भूख नहीं रही। अउते आवत खाना मांगे है, आ कहत भूख नहीं रही। हैं? हम जानी तो तुम्हार टेंशन रहत है रोज, लेकिन खाना पीना खाए लिए नहीं, हमहू ना खाब। अच्छा ठीक है बड़की भौजी, लइके आओ, अच्छा खाई साथे। ठीक है भाई, हम निखार के लइके आए थे दद्दू। तो बहिनी, मंझला बेटवा कहिया फिर बियाह वियाह कहूँ तय करेउ कि नहीं तय करेउ, कि बस यहाँ जिद पकड़ के बैठी हो कि हम ना करब बियाह? हे जगन्नाथ की महतारी, का हम मना करी का अपने बेटवा की बियाह ना होए? अरे हम तो खुदे चाहित के बियाह होए, लेकिन का बताई, वो करे के तैयारे होए तब ना। जौने लड़की से वो करा चाहत वैसे हम नहीं करा चाहित है। कैसे कर दे नौकरी चाकरी वाली लड़किन से बियाह अपने घर मा? हैं? हमरे घर मा बताओ, हैं? 15-20 बीघा खेती है, खेती बारी होत है, हैं? चार चार ठई भैंसी है, पाँच ठई गैया हरहा है, हैं? आखिर ई सब काम होत है, का वह नौकरी चाकरी वाली पढ़ी लिखी पतोह हियाँ करी पाई सब काम धंधा? नाही बहिनी, करी त ना पाई घर का धंधा तोहरे, खेती बाड़ी पढ़ी लिखी पतोह कहाँ करी पइहैं? अबे देखतू नहीं ना, वही के रनुआ का, वही का दुलहिनी, देखे नहीं ना आई रहे तउन, लव मैरिज करिस रहे तउन, 2-4 दिन नहीं टिकी, भाग गई। तो फिर वही तो जगन्नाथ के महतारी हम नहीं करा चाहित, लेकिन हमारे बेटवा समझे के तैयारे नहीं ना। कहत करबे तो वही लड़की से करबे, नहीं कुंवारे भर जिंदगी भर कुंवारे ने बैठी रहबे, और वह बिटियो बैठी रही कुंवारी। हम तो कही देखित, देखित कब तक बैठी रह, साल 2 साल और नहीं, नहीं तो खुदे करी लई। आखिर कहाँ तक का हमारी छोटकी बड़की वाली खाना बनाए बनाए दिया है, कहाँ तक का कपड़ा लत्ता धोइहैं, कहाँ तक का सेवा करिहैं? कबो न कबो तो एका एहसास होइन जाई कि नहीं अब मेहरिया का जरूरत है। अब का बतावा जाए बहिनी, आजकल के लड़कन के बड़ी खराब जिदी होत है। करिहैं तो लव मैरिज करिहैं, अरेंज मैरिज करबे न करिहैं। बड़ा जमाना बहिनी खराब है। वही से तो बहिनी देख नहीं लेतू। आ रनुआ के बता, दुलहिन दुई रोज नहीं टुकी, लव मैरिज में यहाँ नहीं रुकी है। हाँ, यही खातिर हमार जरा सा भी हिम्मत नहीं परत है। लेकिन अपने बेटवा का समझावत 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 हम हारी गए। लेकिन अपने जिद के आगे अड़ा है, तो हमहू बहिनी अपने जिद के आगे अड़ी हैं। सासू अम्मा, ए काकी, हले चाह पी लियो। हले सासू अम्मा, बरा खाए लियो, बनावा है। हे सासू अम्मा, काल से मंझले दद्दू कुछ खाइन पीन नहीं न, आ उनके चढ़ा है बुखार मारे, जौन है भूखन कई, आ उनका तबीयत बहुत खराब होई रही। ई का कहत रहे छोटकी दुलहिन? हाँ सासू अम्मा, छोटका सही कहती, मंझलऊ का तबीयत खराब होई रही मारे भूखन कई। बार बार हम पंचे कही त खाना खाए लियो, आज सबेर भवा कही त नाश्ता कई लियो, चाह पी लियो, न त चाह पी रहे, न तो खाना खाए रहे, काल से छोड़िन दिहिन जैसे सब कुछ। उनहु अपनी जिद के आगे अड़े हैं, तुमहु अपनी जिद के आगे अड़ी हो। आखिर एक जनन का जिद टुरइन का चाहिए ना सासू अम्मा। हे सासू अम्मा, हमारी बात मानो तो मंझले दद्दू का बियाह उन्हीं के पसंद वाली मतलब लड़की के साथे कई दियो, नहीं तो बीमार होई जइहें तो लेनी के देनी पड़ी जाई। सासू अम्मा, कम से कम तुम तो समझे कोशिश करो, आय, कम से कम मंझलऊ के बारे में सोचो, उनका तबीयत बहुत जल्दी खराब होई जात है। अब एक बार जौन है कि बचे का हालत नहीं रही, तुमहू जनतू कितना कितना पैसा लाग गवा है, कितना बीमार रहे हैं। कम से कम तुम तो उनके बारे में सोचो। हाँ, इतना खाना न खाई है, छोड़ दिया है, तो हालत बहुत खराब होई जाई। काल से कुछ खाए पी नहीं रहे। आज सबेर होइगा, कहा कि लाओ, जौन है उनका मनपसंद का है नाश्ता बरा वरा लाओ बनाए दीन जाए, बनाए के लइके गए उनके कमरवा कहीं नहीं खाए नी। अब आए के वही भैंसिन लगे फिर वही खटिया पहिया पहुड़े हैं उदास। आ उनके जैसे बुखार चढ़ी आवे, एकदम शरीर पूरी गरम। हम तो कही त अपने बेटवा का बात मान लियो, सुपनखा अब का करिहो फिरी। आय लड़िकन बच्चन के आगे हारी जाए के चाहत है। अब बेटवा से बढ़ के कुछ थोड़े है। शायद तुम ठीक ही कहतू है। ए पतोहिया, हमसे कौनो मतलब नहीं ना। जाए के अपन देखवही सुनही कर लियो दुई जनी जाए के, अपन बियाह का तारीख वारीख निश्चित कई के हमका बता, हम बियाह कर दई। वही के बाद हमसे वैसे कौनो मतलब ना रही। अपन जाए अपन सुखी से रहा ई घर मा, कौनो बात नहीं ना, अपने मनपसंद का कई लिए। वही का खुशखबरी दया जाए कि अम्मा राजी हैं बियाह करे के, लेकिन हम देखे ना जाबो लड़की का। जब हमरे मन का बियाह नहीं हुआ तो कौन जरूरत है देखे जाए का? कौनो बात नहीं सासू अम्मा, देवर जी के खुशी के लिए मानि गई, यह बहुत बड़ी बात है। चलो बड़की जीजी, जल्दी से जौन है मंझले दद्दू के खुशखबरी दई चलाई। सासू अम्मा, कहा तो हम पंचे आजे देख आई, बात बतकही करी आई। देख के बात बतकही करके कह दिया, तय तवारा कर लिए, दिन तारीख निश्चित कर लिए, अपन हम बियाह कर दई। जौन पैसा रुपया लगावे के लगाए दिया भैया, और रहे राजी खुशी से रहे, महतारी खुशी से उनका का मतलब। आजकल के लड़का ऐसा ऐसा ड्रामा करत है, बताओ। वह पढ़ी लिखी पतवाह है, नौकरी चाकरी वाली, आय, वो हमरे घर मा काम करी, आय, दूधी पतोहिया काम करी है नौकरानी बनि के, अब वह का महारानी बनि के रही? अरे हम तो शुरू से सोचे ना कि हमरे घर मा तीन पतवाहे रही हैं, तीनों एक मेर के लउबई, आ तीनों अपन घर के काम धंधन मा हाथ बटइहैं, खेती बारी संभरवइहैं, सब काम वाम करिहैं अपन बाँटी बराए के। एक जनी पढ़ी लिखी लंडन डिटेंड बनि के अइहैं, तब तो हमरे घर मा महाभारत ही रोज होई। शादी के बाद। हमारे नीलू का यहाँ सब कुछ आवत है, कऊ जौन है कमी नहीं निकाल सकत कौनो। अरे वाह, ई घर मा तो उल्टा ही रीति भई है। पहिले बड़की या छोटकी आई गए, बाद मा मंझली आई है। तो काकी का करे जब मंझले भैया बियाहे नहीं करत रहे तो? हाँ, बात तो सही है, कोशिश तो खूब करती रही इनकी महतारी, लेकिन ई बियाहे नहीं करत रहे। ये कई जिद पाड़े परे रहे, लेकिन जिद पूरी नहीं होई गई। अउ का काकी, कहत नहीं न, कोशिश करे वाले के कबो हार नहीं हुआत है। उ तो बड़कई भौजी छोटकई भौजी लाग गई तो होई गा बियाह। चलो चलो, अच्छा भाई, हमें मंझली जेठानी कहिया जौन है कि कहूँ परेशान न करत जाओ, आ जौन है गावे बजावे दियो। हाँ भाई, नईकी दुलहिन आई तो कुछ सुनावे, लेकिन सब कहूँ है, लेकिन इनकी सास का जनी कहाँ का चली गई। इतनी देर से हम खटिया बैठी वनाई थे, आए जाए तो उन्हों का जौन है, उन्हों तो सुन लिए अपने नईकी पतवाह का गौनई। कहाँ गए रे तोर महतारी? अब का कीन जाए, अब उ गुस्सानी बैठी हैं, तो फिर कैसे, हम तो बार बार बोलावे गए हैं। जा भैया बोलाए ला। वही हमरे बोलाए से कहाँ आई हैं अम्मा? मंझलौना का महतारी, ओ मंझलौना का महतारी, का या जगन्नाथ की अम्मा, हम बहरवा बैठी हन। अरे बच्ची, तोहरे घर मा नई नई दुलहिन आई है, पूरा टोला मोहल्ला बटुर के आवा है, आ तुम दुआरे बैठी हा। चली आ बहिनी, अपने नईकी पतवाह का गौनई तो सुन लिया आई। अच्छा, हम जाए रहन काकी, तुम पंचे अपन गवावत बजावत जाओ। हाँ, हाँ, जाओ दद्दू, तोहार हियाँ कौन काम। का या जगन्नाथ की महतारी, काहे का मारी घोरउआ लगायो है? हमका नहीं पसंद, हम दुआरे बैठी रहेन। सासू अम्मा, बैठ जात नी के नईकी पतवाह आई ही घर मा। बैठ जात नी, सुन लिया अपने नईकी दुलहिन का, नईकी पतवाह का गौनई उनई। ई काव गावे पाई, हैं? पढ़ी लिखी लंडन डिटेंड है, इनका गौनई भजनई आई है भला। चलो सुना मंझिला, ओ मंझिला, सुनाओ गौनई सुनाओ। मानित कि तुम बियाहे से नहीं खुश हो, लेकिन फिर भी अब तुम्हरे घरे आई है पतवाह, तो फिर अब अपनावे तो परबई करी। का बताई बहिनी, अगर अंते करी तो मारे दहेज का, मारे दहेज के भरी जाते हमार घर। एक दहेज नहीं दीन बहिनी बियाहे में। अब का कहिन कि हमार बिटिया नौकरी करत है, आखिर तनख्वाह तो तुमहिन सब जने रखी हो, एक दहेज नहीं दीन। यही खातिर तो बियाह अब नहीं करित रहन। अरे अंते करी तो मारे दहेज के हमार घर भरी जात है। अब पढ़ी लिखी हमका वैसे नहीं चाहत रही, लेकिन तनख्वाह तो सही बात तुमहिन पंचे धरी हो, सही तो कहिन कि नइहरे वाले। तनख्वाह मा यहाँ का होई जात, अरे मोटा मोटा कैश मिलता है, दहेज मिलता है। चलो सुना, शुरू करो हो मंझिला। सासू जी मेरी जिंदगानी अब तुम्हारे हाथ में, सासू जी मेरी जिंदगानी अब तुम्हारे हाथ में, सासू जी मेरी जिंदगानी अब तुम्हारे हाथ में, अब तुम्हारे हाथ में सासू, अब तुम्हारे हाथ में, सासू जी मेरी जिंदगानी अब तुम्हारे हाथ में। ठुकराओ चाहे संभालो, सब तुम्हारे हाथ में, सासू जी मेरी जिंदगानी अब तुम्हारे हाथ में। बापू ने जो कुछ कमाया, सब तुम्हें अर्पण किया। बापू ने जो कुछ कमाया, सब तुम्हें अर्पण किया। बापू ने जो कुछ कमाया, सब तुम्हें अर्पण किया। लाडली बेटी भी दे दी अब तुम्हारे हाथ में, लाडली बेटी भी दे दी अब तुम्हारे हाथ में, लाडली बेटी भी दे दी अब तुम्हारे हाथ में। ठुकराओ चाहे संभालो, सब तुम्हारे अच्छी गौनई गायो है। नाही भाई, वाकई मइहाँ दुलहिन के संस्कार एक गौनइन से समझ मा आए रहे। कहे सुपनखा बच्ची, तोहारी पतवाह लाखों में एक है, लाखों में एक। एक गौनई से कैसे तुम मानि लिहो कि हमारी पतवाह लाखों में एक है? लाखों में एक नहीं सुपनखा बच्ची, करोड़ों में एक है तोहारी पतवाह, करोड़ों में एक। इतना अच्छा गाना गाइसी है, अउरी सासे हुए तो पिघली जाए, पिघली। हे बहिनी होरी, आगे की स्टोरी पार्ट 2 अगर चाहत हुए तो आप लोग फटाफट पार्ट 2 लिखत जाओ, आगे की स्टोरी कल दिखाई जाई। स्टोरी बहुत इंटरेस्टिंग है। तो लव मैरिज वाली पतोहिया घर मा कैसे मतलब टिकत है और सासू अम्मा अपनौती हैं कि नहीं अपनौती हैं, देखत जाई आप लोग पार्ट 2 मइहाँ। अब वीडियो पसंद आए रही हुए तो देखत देखत जरूर लाइक कर दिन करो। काल वाली वीडियो मइहाँ भैया बहिनी होरी प्यारे प्यारे कमेंट करिन ना, तो सब दर्शक अपन अपन नाम सुन लियत जाओ। देखा गया है कि पढ़ी लिखी पतोह है भाई, और लव मैरिज वाली पतोह है और नौकरी चाकरी वाली है, तो ई घर मा तौर तरीका और ई घर के रहन सहन निपाट पावत कि नहीं, काम धंधा खेती पाती कर पावत कि नहीं, सासू अम्मा का पसंद आवत कि नहीं, तो यही सब देखे के है पार्ट 2 मइहाँ। बाकी आप लोग फटाफट स्टोरी के लिए पार्ट 2 लिखत जाओ भाई, देखे हुए फटाफट, स्टोरी पसंद आए रहे हुए तो जरूर बतावत जाए, ठीक है? तो सब जने रेडी रहो भाई, अपन अपन नाम सुनत जाओ। जैसे कि काल वाली स्टोरी बनी रहा है आम का पंगा बूढ़ा का डंडा, यह वाली वीडियो आए बनी रहा है, ये मा सभी लोग कमेंट करत गए रहे भाई। तो सबसे पहला कमेंट रहा है पूनम जायसवाल बहिनी का, तो लिखिन है कि मजा आ गया दीदी, आप बहुत ही अच्छी हैं, आपकी आवाज़ बहुत ही प्यारी है और मैं हर वीडियो में कहती हूँ कि आपकी आवाज़ बहुत ही प्यारी है और रियली आपकी आवाज़ बहुत ही प्यारी है और यह दोनों डायलॉग भी बहुत अच्छे कहती हैं एंड आप सबसे अच्छी बहू होती हैं। और लिखिन है घर की, आप इन्हें भी कुछ बताया करो। और हाँ, आयोडेक्स जरूर ले आना बड़की जीजी। लिखिन है कि I like Divya RBL channel। तो पूनम जायसवाल बहिनी, आप बहुत प्यारा कमेंट करे रहे, आपका कमेंट भी हम पिन कर दिया रहे, तो आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। बहुत अच्छा कमेंट रहा है, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है गीता देवी बहिनी का, लिखिन है लगता है कुछ ज्यादा ही मीठे थे आम। राम राम, जय श्री राम दीदी जी। राम राम, जय श्री राम बहिनी, गीता देवी बहिनी। आम तो बहुत मीठे रहे बहिनी, बहुत पके रहे। और बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको, बहुत प्यारा कमेंट रहा है आपका। अगला कमेंट है जय तिवारी भैया का, लिखिन है बहुत अच्छा वीडियो आज साड़ी के लिए। जय श्री राम, जय श्री राम भैया, जय तिवारी भैया, सभी लोगों की आपको साड़ी पसंद आई, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है शुभम यादव भैया का, लिखिन है शुभम यादव, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको शुभम यादव भैया। अगला कमेंट है ऑल क्रिकेट के नाम से आईडी, लिखिन है वेरी नाइस वीडियो जीजी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको भैया जी। अगला कमेंट है इस्लामिक के नाम से भैया जी आईडी है, लिखिन है कि नाइस वीडियो, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है हरिओम भैया का, लिखिन है ओहो मजा आ गया बड़की जीजी, बहुत अच्छा लगा वीडियो, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है इशिका शर्मा बहिनी का, लिखिन है दीदी आम देख के तो सच में मुंह में पानी आ गया, नाइस वीडियो दीदी, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी, आम तो बहुत सच में अच्छे रहे कल के, और बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है राधा राम भैया का, लिखिन है कि एंजॉय गीत, बहुत बहुत दिल से धन्यवाद कि आपको गीत पसंद आया, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है इस्लामिक भैया का, लिखिन है कि बहुत अच्छा वीडियो है बड़की जीजी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है सरनजीत जाटव भैया का, लिखिन है वेरी नाइस वीडियो दीदी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है विष्णुपुरिया के नाम से, लिखिन है वेरी नाइस वीडियो, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है संध्या बहिनी का, लिखिन है वाह छोटका बहुत मस्त गीत गाया जीजी, आपके गीत बड़े मजेदार होते हैं। आ गई बुढ़ा, नाइस वीडियो, संध्या ज्ञानपुर से, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपको, बहुत प्यारा कमेंट है। अगला कमेंट है राम रूप भैया का, लिखिन है कि वेरी नाइस वीडियो दीदी, बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया जी आपको, बहुत प्यारा कमेंट है। अगला कमेंट है दीपा मिश्रा बहिनी का, लिखिन है बहुत अच्छा वीडियो, हार्ट वाली इमोजी भी दीन है, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है कुसुम श्रीवास्तव बहिनी का, लिखिन है सुपर वीडियो, हार्ट वाली इमोजी भी दीन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है शोभा देवी बहिनी का, लिखिन है जीजी छोटका मंझिला का गाना तो बहुत ही मस्त था, जब घर में कोई चीज नहीं मिलती होते हुए तो बहुत ही गुस्सा आता है। सासू माँ के साथ भी ऐसा चुटकुला करती हैं तो उन्हें कैसा लगता है? वीडियो बहुत अच्छा था। बहुत बहुत दिल से धन्यवाद शोभा देवी बहिनी, आपको बहुत प्यारा कमेंट रहा है, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है अपर्णा बहिनी वाजपेयी का, लिखिन है कि आम पूरी तुम्हारी बहुत अच्छी लग रही हैं देखने में। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको अपर्णा वाजपेयी बहिनी। अगला कमेंट है पूजा चौधरी बहिनी का, लिखिन है पूजा चौधरी बस्ती यूपी से। बहुत बहुत दिल से धन्यवाद पूजा चौधरी बहिनी। अगला कमेंट है पुष्पा श्री का लिखिन है कि बहुत अच्छा वीडियो है जीजी, अभी कुछ दिनों से मेरी तबीयत खराब चल रही है, जिस वजह से मैं वीडियो नहीं देख पाती बराबर, और जिस वजह से, हाँ, वीडियो नहीं देख पाती बराबर। तो बहिनी, पहले आप अपनी तबीयत सही करो, आप अपनी सेहत का ख्याल रखो बहिनी। और हमारी पूरी दिव्या आरवीएल टीम की तरफ से आपके लिए दुआ रहेगी कि आप जल्दी से जल्दी ठीक हो जाओ, फिर हमरी वीडियो का मनोरंजन कर पाओ, लुत्फ उठा पाओ। और बहुत बहुत दिल से धन्यवाद। बहुत दुख हुआ कि आपकी तबीयत खराब है तो वीडियो नहीं देख पा रही हैं। बहुत बहुत दिल से धन्यवाद। फिर भी आप कमेंट कर रही हैं तो इससे बड़ी बात का हो सकत हमरे लिए। पुष्पा श्री बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है मनीषा वर्मा का, लिखिन है विशाल वर्मा, मनीषा वर्मा, वेरी नाइस वीडियो, अयोध्या से। बहुत बहुत दिल से धन्यवाद ऑल फैमिली का। अगला कमेंट है सुनीता सिंह बहिनी का, लिखिन है वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको, बहुत प्यारा कमेंट है। अगला कमेंट है सरनजीत जाटव भैया का, लिखिन है बहुत बहुत अच्छा गाना, बहुत अच्छा लगा हमको। बहुत बहुत दिल से धन्यवाद सरनजीत जाटव भैया आपको। अगला कमेंट है आर्या यादव बहिनी का, लिखिन है कि सुपर से भी ऊपर दीदी और नाइस, आप हमेशा खुश रहो। आर्या यादव रायबरेली से। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपको, बहुत अच्छा, बहुत प्यारा कमेंट है आपका। अगला कमेंट है रेयाज आलम का, लिखिन है बहुत अच्छा वीडियो बनाए हैं, बहुत अच्छा लगता है दीदी, शुक्रिया। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको रेयाज आलम भैया जी, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है लव ब्लॉग के नाम से आईडी है, लिखिन है कि नाइस वीडियो, हार्ट वाली इमोजी भी दीन है, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है अपर्णा बहिनी वाजपेयी का, लिखिन है मटका की साड़ी अच्छी लग रही है। बहुत बहुत दिल से धन्यवाद कि हमारी सबकी साड़ी आप सभी लोग का पसंद आ रही है, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है प्रीति देवी शर्मा का, लिखिन है बहिनी कि बड़की जिज्जी जय श्री राम, बड़की जिज्जी यह कितनी जल्दी झगड़ा करती हैं, कितनी जल्दी एक हो जाती हैं। और लिखिन है छोटका का मतलब, बाकी स्टोरी बहुत सुंदर है, बहुत प्यारी है। सही कहे बहिनी, छोटका मंझला स्टोरी मा जब साथ मा देवरानी जेठानी बनती हैं तो एक अलगे उनके राव रंग रहत हैं। और बहुत बहुत दिल से धन्यवाद प्रीति देवी शर्मा बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत प्यारा कमेंट रहा है आपका। और जय श्री राम। अगला कमेंट है शशि श्रीवास्तव बहिनी का, लिखिन है कि बहुत ही प्यारा वीडियो जीजी, आप फोन करके मंझला और छोटका को बता देना चाहिए था। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी, लेकिन फोन नहीं लइ गए रहे कल वाली वीडियो में जब आम तोड़ती रही, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद सजेशन दिए के लिए, आगे से हम ऐसा ही करेंगे। अगला कमेंट है सुशील तिवारी भैया का, लिखिन है कि सुपर वीडियो बड़की जीजी। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको भैया जी। अगला कमेंट है मिष्टी शर्मा बहिनी का, लिखिन है मोटका जीजी इसका पार्ट 2 भी लाएं। ठीक है बहिनी, लावा जाई, फिर ध्यान रखा जाई। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है 123D6X के नाम से आईडी है, लिखिन है कि बहुत अच्छा वीडियो जीजी, मेरा भी नाम ले लेना। तो नाम आप मेंशन नहीं करे हुए, लेकिन आईडी हम बता दिया है, तो आप नाम भी मेंशन कर दिया करें। और बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत प्यारा कमेंट है आपका। अगला कमेंट है कालिका प्रसाद भैया का, लिखिन है कुणाल दिल्ली से, बहुत अच्छी वीडियो है जीजी। बहुत बहुत दिल से धन्यवाद कुणाल भैया जी आपको। अगला कमेंट है अपर्णा बहिनी वाजपेयी का, लिखिन है कि छोटका बदल गई और फंसा दिया। सही कहे बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। चालू तो वही है छोटका। अगला कमेंट है it is साहिल के नाम से, लिखिन है बगिया में आम बहुत भरा हुआ है। सही कहे भैया जी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको, बहुत प्यारा कमेंट है। अगला कमेंट है धीरेंद्र सिंह का, लिखिन है I love your video दीदी, और फ्रॉम लखनऊ परी। परी बहिनी आपको बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत प्यारा कमेंट है आपका। अगला कमेंट है राशि बहिनी का, लिखिन है कि नाइस वीडियो बड़की जीजी, साधना मिश्रा तिलोई से। साधना मिश्रा बहिनी आपको बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है अपर्णा बहिनी वाजपेयी का, लिखिन है रातों को जगाया, गाना अच्छा गाया। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको कि गाना पसंद आया। अगला कमेंट है जैफर शेख भैया का, लिखिन है बड़की जीजी कल आपका वीडियो नहीं आया, बहुत मिस कर रही थी। तो बहिनी हाँ, किसी टेक्निकल इशू के कारण वीडियो तो बनाई गई है पर अपलोड नहीं हो पाई है, तो वही के लिए हम माफी चाहित है और बहुत बहुत दिल से धन्यवाद। बहुत प्यारा कमेंट रहा है आपका बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है सुनीता मेहर का, हार्ट वाली इमोजी दीन है बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है राधा राम भैया का, हार्ट वाली इमोजी दीन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है सरनजीत जाटव भैया का, लिखिन है सास बहुत कंजूसी करती हैं। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका, बहुत प्यारा कमेंट है। अगला कमेंट है अतुल्य भैया का, लिखिन है हार्ट वाली इमोजी दीन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है अपर्णा बहिनी वाजपेयी का, लिखिन है कि पल्लू में आयोडेक्स बांधे रखा करो, जब चोट लगे तुरंत लगाओ। सही कहो बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको, बहुत प्यारा कमेंट है। अगला कमेंट है अपर्णा बहिनी वाजपेयी का, लिखिन है कि मम्मी कह रही हैं पूड़ी ढक के लाती, कहूँ बंदर ना उठा ले जाते, पूड़ी तो खाली डलिया ले आती रहोगी। सही कहे मम्मी जी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। आप सभी लोग भी बहुत मजाकिया हो। अगला कमेंट है रीना पांडे बहिनी का, लिखिन है कि आम बहुत अच्छे हैं और बहुत बढ़िया है वीडियो। रीना पांडे मुंबई से, मुंबई से हैं बहिनी रीना पांडे बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको और बहुत प्यारा कमेंट है। अगला कमेंट है दीप्ति शुक्ला बहिनी का, लिखिन है बड़की जिज्जी, कल वीडियो आया ही नहीं आपका और आपके लास्ट 3 साल के वीडियो लगा के काम करती हूँ, कितनी देर लगती है और लिखिन है कि ढूंढने में और बिना देखे वीडियो अच्छा नहीं लगता। तो बहुत बहुत दिल से धन्यवाद दीप्ति शुक्ला बहिनी और माफ़ी चाहित है कि कल वीडियो नहीं, परसों वीडियो, सॉरी, परसों वीडियो नहीं आ पावा रहे, अपलोड नहीं हो पावा रहे किसी टेक्निकल इशू के कारण, तो वही के लिए हम माफ़ी चाहित है, लेकिन अब कंटिन्यू वीडियो आई। और बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत प्यारा कमेंट रहा है आपका। तो यही के साथ जौन कल वाली वीडियो में भैया बहिनी कमेंट करिन है प्यारे प्यारे, सबके नाम लइ चुकेन है और जौन भैया बहिनी नहीं भी कमेंट कर पावत है उनका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। तो आज की स्टोरी आप सभी लोगन का कैसी लग रही है, जरूर कमेंट करके बताएं और वीडियो देखत देखत आप सभी लोग लाइक कर दीन करो भाई। और पार्ट 2 के लिए पार्ट 2 लिखत जाओ, स्टोरी कैसी लग रही है, तो अपनी अपनी राय कमेंट बॉक्स में जरूर दिया जाओ। तो तब तक के लिए मिलते हैं नेक्स्ट पार्ट 2 में। तब तक के लिए भैया बहिनी लोग दिया जाओ इजाजत। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।